हेलो। अरे यार, कपरवा चढ़े जा रहे हो यार, थोड़ा सा दूरी बना के चला करो। हाँ, हेलो। अरे हाँ भाई साहब, का? अरे तो ठीक है, हमारे घरवा होंगे आदमी है ना, तो वहीं उतरवा दो गोडाउनवा में हमारा सब राशनवा। हाँ यार, तुमको पैसा मिल जाएगा भाई। का? का बोल रहे हो यार, गजब करते हो। पिछली बार का पैसा नहीं दिया तो क्या समझते हो पैसा नहीं देंगे? पिछली बार नहीं था। हाँ, तो घर पे हमारे मम्मी जी हैं, उनसे पैसा ले लो। हाँ, ठीक है। ये तो चिटिया आदमी पड़े रहते हैं यार, क्या हम पैसा नहीं देते सबको? नहीं देते साहब। हाँ, तब तुम्हारा एक पैसा रोके हैं हम? ना, ना। हाँ, साले कैसे बोलते हैं, पैसा रोक दिए हैं। राशन आ गया है ना। अच्छा, अच्छा। वो वही भाड़ा मांग रहा था कि हम तुम्हारा राशन उतार के जा रहे हैं। घरवा से मांग लेते, नहीं देते इनका। वही तो हम बोल रहे थे। चलो फटाफट अंगूठा लगा लो, कल राशन भी बांटना है। चलिए, आओ। ठीक है। हाँ, आओ। कपरवा जिन चढ़ गया यार, उधर बैठो। नमस्ते भौजी। ई कहत रहे, औंठा लगत हुए, राशन बटत ना, तो औंठा फ्री वाला। फ्री वाला के 100 रुपये खाली लागे, औंठवा लगाइल जानू। मुँहवा में थूक देवा करा। गलती हुई भौजी। पान खा जिना ओकर हमरे दुआर जब आवा करता। चलो हो, रहा दे, राशन न लेंगे, हाँ। लेबे, काहे ना लेबे? देखा भौजी, बताई देई ना, ऐसन कोटेदार ना पूरे जिला या पूरे देश में ना होइहैं, जानू। अच्छा। आए के घरे तोहार सबके अंगूठा लगाई रहो, ताव से हर महीने दे देते, और कतौ ऐसे केहू दे ने, और ले खोज ले नहीं ना, हम गाड़ू। तू तो पगले यहाँ का ठूसे हैं, चापे हैं, वो तो वो चापे, चापे जात है। अरे ना खाए रही तो कैसे काम करिहैं? लगाई के जाई हम। लगाई तो है, लगा दन। हाँ, उ कोटेदार ना है कि चिरौरी कइके लगवाई, जानू, हर महीने देत है, एकरे वजह दबदबा बनाए है आपन, लगाओ, बैठो। लगाओ। हटाओ। का नाम है? नाम नहीं जानता तू? अरे तो भौजी, हर महीने कहा था, हर महीने कोटा देख ना। गाँव भरे तो हउआ तो तोहरा ही तोहरा लागे। ज्योति। 15, हाँ, 15, 16 जने का वो राशन माल। वही हिसाब से दिया। हाँ, जितना हो हम यूनिट के हिसाब से देइत है, ओसे ज्यादा न दे पाई। ओकर बाद कैसे हर महीना चोराई लेत ह तू, एक आध 2 किलो, 3 किलो, 2 किलो, 1.5 किलो, 2.5 किलो। एक चीज बता दे भौजी, हम उहे देइत है, जैसे जेके 20 किलो मिलत है, तो ओके 18 किलो देइत है। उ काहे देइत है मालूम है? 2 किलो एक नाते रखित है कि 2 किलो जवन है, उ अन्य आदमी के जेकर कार्ड ओड ना बता है, उ आ जात है तो ओके देइत है, जानू? त हमार जिन काटा करा, न त हम FIR कर दे जाए। 10 किलो चावल और 8 किलो गेहूं, 10 किलो चावल, आ के ले लूँ, ठीक ना? चलो हो, हेलो, चलो आगे चलो तो, ठीक है? अब यार। कब आए कोटवा बिना? कब आए बाने? कल परसों आ जाए, आ जाए। और चीनी और दाल और तेल और नमक और मसाला, हल्दी, कुल तेल, कुल मतलब संगे मिलत ना? उ राशन के दुकान जाए के मिले, हमरे के ना। पैसे दे देबा ना? पैसा के ना, हम खाली चावल गेहूं दे के चला यार, और आगे चले के चला। इतना कुलिन कही था, तनी गोहरिया तोप दे रे, कौनो सुनते ना, हम कहाँ कहाँ देखी, खेती बाड़ी देखी, गोरू चौरा देखी। चाची पाला की। खुश रह भैया। ये कहा कहीं ना, राशनवा बाटे कहूँ तो औंठवा लगा दे, कल ही आके राशनवा ले लूँ ना। राशनवा तो लेवे के बटवे की। घरवा गए रहे तोहरे। केहू रहा ना, कहे न जा पिछोरवा हन, तोहर बच्ची रहा, लगाओ तो। बस, बता दो। हाँ, ठीक है। ए, लो पकड़ो। यही बजे से बटे। कल लगभग वही 10 बजे आ जाऊ। 20 किलो चावल और 12 किलो तोहार गेहूं ना, हला, ठीक ना? ठीक। कल आ जाओ, ठीक। चलो, चलो आगे चलो, फटाफट लगा ले। पर का बताई यार, इहे एकदम ना मूड खराब हो जात है। दिन भर दौड़त दौड़त सबके घरे घरे जा, घरों केहू ना रहत, का बताई। अरे हो भौजी, खा रही नहुक लगा दी जावा। अरे भौजी नमस्ते। नमस्ते, कैसे? ई कहत है ना, राशन बटई वाला हुए, आइ के ले लिहू, कल बटे, औंठा लगाई दे। अबहीं अगले दाईं के त लगवाए के ले गइला त देबे ना कइला राशन। अरे भौजी, फिर आ गइला औंठा का लगावे। बताई हम तोहे, ई जान लूहू कि आधा जने कोडइये पारी ना दे रहे, मालूम हो काहे? जैसे आधा जने के बाटे वैसे जान चुका है उनकर, का नाम हो, भगई के कक्का मर गए जानू, त उही में आन बहुत रिक्वेस्ट करे लागन, बड़ा गरीब रहन, त उही में कुल उठाए के दे दे, तब ना दे रहे दुनिया के ना जिम्मा ले ले, हम आपन जिम्मा ले हे, हमार राशन देबा कि ना? अरे भौजी, कल हम औंठा न लगाइब अगर हमार राशन न देला तो। कल के अगर तोहरो दादा परदादा मर जइहन, बतावा, आखिर अगर अइबू आने कि हाँ कोटेदार एक आध बोरा नहीं दे देत, कैसे दे बतावा? गाँवपुर के देखे के होत ने। हम गाँवपुर के ना जाने, हम आपन ले। अच्छा ठीक है, ठीक है भौजी, तोहसे केहू ना पेट रहा। चला हम तोहार दूनो डाल दे देबे। एक काम करो, लगावा औंठा, लगाओ। ए हाँ, हाँ, हटो। लग गवा। ठीक है, हाँ ठीक। अरे पकड़ो हो। तोहार ना, एक मिनट। तोहार कई यूनिट रहा हो? भुला गए हम। 4 यूनिट। कहिए 4 यूनिट भौजी, दुइये, तीने जने हऊ ना तू सब? एक लड़की, एक लड़का, एक आदमी, एक हम। कहिए तोरे एक और लड़का होइए? झूठ ना बोलत है। काहे झूठ बोला? अच्छा यार, लेकिन उनकर आधार कार्डवा ना बना है ना, बनवावत तब अपडेट कर देब तो चारों जने के मिले, अब हम तीने जने के देबे हम जानू। चला दा तीने जने का। हाँ। ले, 20 किलो तोहार हुए चावल और 12 किलो, ऊ, का कहत है ना? गेहूँ। गेहूँ। मिल जाए के चाहिए दो की पारी। अरे मिल जाए, मिल जाए, एकदम टेंशन मत पक्का है, 100% मिल जाए। आओ, चलो, चलो आगे चले। चलिए। का हो भौजी? का? बड़ा बगीचा में आइके बैठी हो। तब का करी? घर में बहुत गर्मी होत रहा। अरे बहुत सही, एक नंबर, लेकिन आज एक नंबर लागत हो भौजी। तो का भया? हाँ? का भया? प्रशंसा करत ही, तोहार एक नंबर आज लागत हो। हाँ। तोहार सरवा लागत है का 2 किलो ज्यादा ही देख हो रहा। अच्छा। कितना पान का चरत है यहाँ। का करी भौजी, तो पुराना आदत है, जनते हो। ई कहत रहे ना, हाँ। रसनवा बटे ज्यादा, उठा तू आपन लगाई तनिका। दा लगाई दे। दा। कहो भौजी, लागत ना हो तोहार हो। काहे ना लागत हो? मेहंदी लगाए ले हो का? हाँ। ए, तेरी की, तब कैसे लगे? तनी मुड़े उड़े में दरेरा तई देखा। दरेरा। लेकिन मेहंदिया छूटे थोड़ी ना। लगे कि अंगूठा? लगाओ। हम बताई कैसे लगी? ऐसे ना लगी। हम निहुरे थई, हमरे पीठी पे रख ले, तब सट से नेटवर्क पकड़ी, पट से लगी। ओ, का बोलत है भौजाई, भौजाई सामने ऐसे ना बोले के यार। अरे लैपटॉपवा रखा है, कहत हई। रखे है, टेंशन ना हो रहा, जे तई के जब टेबल ना रहा, कतौ ऐसन जगह बैठी, तब तई के निहुराई थी ना, हर जगह ना अच्छा लागत निहुराई। अच्छा, हम कहीं के जाने, हमरे पिठिया से नेटवर्क भौजी, लेकिन तोहार लगत ना हो। लगत त बा। ना लगत ना, ना लगी तबो राशन दे दिया। अरे भौजी चिल्लात का हो, तोहार तो एकदम जान लू राशन तो वैसे भी दे दे। 50 किलो चाहे। 50 किलो का करबू भौजी? कुछ खाई, कुछ बेचा। का भौजी सामने हमरे कहा तो बेचबू। का बा, तू केहू से नान का बा? तो सुन ले तो बड़ी दिक्कत हो जाए ना। केहू ना सुने, केहू ना है यहाँ। अरे कुल मजाक उड़ावे लगी है, एक काम करो ना, हे, एक रख, आगे, आगे चला, हम आवत है 2 मिनट। बतिया भौजी। अच्छा, चलो। आगे चला, हाँ, आगे चला। तो ये कहा तो भौजी चेलवा के सामने जिन बोला करा ना। उधर बता दी का? और का समझा तू, वहाँ इहर उहर बता दे तब, तो जान जाए कि तोहरे हमरे में सेटिंग हो ना, तो गड़बड़ा जाए काम जानो। और वैसे भी तोहे जान तू झूठे ही आई थे, उठो मान लो ना लगा, लग जा तबो दे दे, ना लगा तबो दे दे जानो। हाँ, 50 किलो दिया लेकिन। अरे तोहरे बिना 1 कुंटल लेकिन राती का आऊ। जैसे राती को नहीं आए रहो ठीक ना? वैसे राती जाओ। चली तब? हाँ, जा। हाँ, चलो ठीक है। ठीक है। एक काम करना। हाँ। सबकर औंठा लगा दे ना? हाँ, हाँ। अब रख लो। फोन केकर आई? देखा केकर हो। हेलो। हाँ। का? 20 कुंटल तो हो जाता। अरे यार, 20 कुंटल? एक काम करा ना, 10 कुंटल ले ले जाना तू, बहुत जरूरत है। एक काम करा ना, काटे चेलवा कुल्हिन के औंठा लगा चुका है ना? हाँ। औंठा लगाई दे है, 15 कुंटल मांगत हन, दे दी का, यही महीना और ब्लॉक कर दे। ब्लॉक कर दे से। एकदम हर एक ना, तनी पैसा हो जाए कुछ ना। हाँ, हाँ। हेलो, हाँ, ई कहत रहे ना। हाँ, चलो ठीक है, 15 कुंटल दे देबे हम। हाँ, ठीक है, लेकिन एक चीज सुना, जैसे पिछले महीना रात में आए रहे ना, वैसे रात में आया। हाँ, लदवा दे 15 कुंटल। हाँ, ठीक है। ठीक, ठीक, कौनो बात ना हो यार, एकदम। हाँ, ठीक। हाँ, रखा, रखा, रात में आए, रात में, तो आज ही आ जाए। हाँ, ठीक, ठीक। 15 कुंटल आज रतिया में दे देवे खो ना। अरे, ठीक है? ओहरिया पिछावत आई देख। का लिलगा आई के का? नमस्ते भौजी, कहाँ जात हो? कुछ ना है, हम कहे जात रहे, सबके देखी प्रधान का करत है। प्रधान नहीं, कोटेदार भौजी, हाँ, भुला कोटेदार, जात हो। प्रधान निपोर बड़े। हाँ, सबकर औंठवा लगा ले, जात रहे घर, चाबी दे, चाबी। त रतिया के हमहू आई त हमहू के 2-4 कुंटल दे दी चोरी चोरी सबके। का? उहे गेहूं चाउर। कैसन गेहूं चाउर? ए कोटेदार, राती राती के देत है सबके, त हमहू रतिया का दे दी है। कैसन, हम समझे ना, कैसन राती राती बतावत हूँ? जौन कहा हा 15 कुंटल लदवा के रतिया का आया, त हमहू रतिया का त हम सुनत रही का बे? अरे हमहू ना देखे। हम ठेलिया लेके आइम ना, त 5 कुंटल लदा दिया, अपन ढकेल के ले चल जा। ए बाबू, एक काम कर, जब तू सुने ले हो, तू है सुना पहले। आओ तू ना, तो है एक बोरा दे देबे वैसे, जानू, रात में एक बोरा का करे? वो तो हमरा कुकुरो भरक ना हो। अरे भौजी, समझा करा, ये एक बोरा दे देबे तो है, कौनो दिक्कत ना हो, जानू, अब जाए। जौन अंगूठवा लगाए हो, वो वाला वैसे दे देबे। वैसे दे देबे, एक बोरा अपने तरफ से पहले सुना, हमें 5 कुंटल अगर दे देबा, तब तो ठीक है, नहीं तोहरे नाम पे जाब तुरंते दरखास्त दे के। अब काम करा भौजी ने, हाँ। जब तू ऐसे ही चाहत हो ना, जा तू दरखास्त दे दे, जा। ये देखा, हमारे लकेटिया में ना सीसीटीवी कैमरा वो लगाए हैं, जो रिकॉर्डिंग। एक काम कर, तू जा, देखी तो हमार कौन के उखाड़ लेत, हमहू कोटेदार है, जानू। ए, देखा, हमको जबरी ढील कर, समझू? न देबा। जौन उखाड़े को उखाड़ लू, हमहू कोटेदार है, हमारे पहुँच है बहुत, समझू? जा, देहे एक, कहे एक बोरा दे देबे, आराम से ले लू। चल दे, पूरा गाँव भर हल्ला कर दे, तो ही को तो नहीं रखाई देबा। तू जा, गाँव भर कह दे। एक महीने बाद के अगले महीने फिर दे दे। प्रधनवा जितना नीच हो ना, प्रधनवा कह दे, ओकर यहाँ कोटे ना बदले जब प्रधनवा, हाँ। ओके भोसड़ी वाले के मालूम है, 2-2, 4-4 कुंटल हमेशा खियाए रही थे, समझू? और तोहार बात एक पैसा ही न माने और हमसे ज्यादा अब हम जा कह दे, हम तोके 10 कुंटल देबे वैसे आई, और तू हमारे यहाँ कोटा रखा कराया। तू ने जाए के तू 10 कुंटल ना, 50 कुंटल तोहरी ना, ने मेहरारू रोज जाए करकरात हिन मुड़वा पे ना, 100 जने सबके हैंडल करी थे। हमें ना, मेरा, हम हट जाओ, नहीं तो जान लो बहुत बुरा हो जाए, समझू? अरु गरु कोटेदार जी समझू। अब यहाँ चली जाओ, वहाँ अरु गरु समझे था का? हाँ, और का समझी था? चला हटा, झगड़ा जिन करा, समझू, हटा। देबा कि ना तू 5 किलो? ना देब। जा, जवन उखाड़े को उखाड़ लू, हट जा यहाँ से, समझू? उखाड़े को उखाड़ ले? हाँ, जा। और चलते पूरा ना। हाँ, हाँ, जा कह दू। हमहू कोटेदार हैं। हाँ, हट जाओ, समझू, आवा। एक देह जिनका, देख लो कौन उखाड़ लेते। अबे कोटेदार है, इतना पहुँच जाओ। प्रधान नहीं, जे आ देख ले हम ओके। हाँ। आ, इन बड़का नेता बनी हैं, लइहें कोटा। हर कोटेदार के इहे चीज होत है। जब चाहे वो ब्लॉक कर ले, जब चाहे जनता काम का है, बस चिल्लाए के, चिल्लाए के जइहें। समझो? हमहू समझे ना। हई टांग ले। हाँ रे, ले बैठ जो बे, का? ना, ना, ही तोहार तेल, तू तो जौन हो, हमेशा जौन हो, मिर्चुकही वाला काम करत है। चालू करे दे। पहले हमार बतिया सुन ले। तू तो हमेशा मिर्चुकही वाला काम करत है। अब हाँ कहबे कि जौन तै धक्का मारे चल, तेल हमार खतम हो जाई। एक नंबर बात तो हमरे मन के कहे। वह चालू करते, चालू ना होते, चल, फिर ले, चल, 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 चल। हम जानत रहे ना, एक बार पहले कह दे। हाँ, तो दे, जाना तो तब पहले वह चीज के करे चाहे ना, चल, फिर। फिर। बे, हम टांग लेबे, चल, फिर। जानत है कोटेदार एक एक रुपये बचावत हन, तब जाए एक बार मनई बनत है। चल, ए। अब हमहू चाही आज पैसा। हाँ, पैसा पिए घर मिल जाए, 70 रुपये, आओ, चल।